केतना नीक सेट लइके आइके दिहे बाटिन हम्मा झिनकू के बप्पा। पहली बार हमरे मन के काम करिन है। देखो, बाली बाय, यही हार बाय, कंगन बाय, बड़ा नीक सेट लाए बाटिन। अब देखि के हमार नजर नाई हटत बाय। पूरा 3 लाख के खाली हार और झुमका हुए और 2 लाख के हाथे मइकी हुए, पूरा 5 लाख मिलाई के। इतना सुंदर बाटे ना कि हमार नजर ही नाई हटत बा यप्पे पैसी। का रे दखिनाही, बड़ा बढ़िया सेट लागत बाटे। हमरे लोग के लेकिन जीजी बोलाई नाई देखावे खत्ती नाई, देख के चुप्पे चुप्पे देखती बाटी। सही कहत हू ललका जीजी, वस रहत रहत तो हर एक छोट बड़ा चीज बड़की जीजी देखावत रही, लेकिन ई नाई देखाई। देखो, पैसा पौते, गहना पौते, कस जीजी बदली गई। सही कहत है रे दखिनाही, जीजी जस बदली तस तो हम सोचलो नाई रहन कब्बो। देख केतना नीक लागत बा हरवा ना। ए जीजी, हमरे दिमागे में एक ठो बात ही आवत बा, कहो तो बोली? कौन बात रे दखिनाही? वैसे तो कब्बो हमरे लोग का मरद लायक हमरे लोग का कमाए के दिहे नाई ऐसन हार, लेकिन काहे ना इहे वाला हरवा आपन बनाई लेवा जाए? कैसे? ई हरवा हमरे लोग का कैसे होई? अरे जीजी, चुप, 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 चुप रे, थोथर काटी नहीं के, चुप रहो। यहाँ देखत ही चुप्पे चुप्पे हमरे लोग देखित बाटी, आ ये ऊपर से इतना तेज तेज बोलत बाटी। कान कहाँ गइन झिनकू के बप्पा? अउतिन त देखते हमरे ऊपरा कैसन लागत बा, लइके आए बाटिन, पहिन के देखाइत। अब बतौतिन कैसन लागत बा, लेकिन वनके पता ही नहीं रहाला। हाँ, नहीं तो। दखिनाही, कैसे ते कहत रहे कि आपन होई जाई? अरे जीजी, कौनो चीज कैसे आपन हुआला? चोराई के और कैसे? सही कहे रे दखिनाही, लेकिन कैसे? बड़की जीजी तो ऐसन बाटी नहीं कि आपन गहना छोड़ के कहूँ जइहैं। कैसे लिया जाई? या पाई जीजी, जाओ तू हरियन से बुलाओ, या हरियन से हमें का खसकाई लीत बाटी। तू तेज तेज कहो, जीजी हियाँ आओ, तनी भर हियाँ आओ, त जीजी तुरंत ही जाबे करिहैं। ई तो नाई बा कि पहले जइहैं धरे गहना, तब ओकरे बाद तोहरे लगा जइहैं। चिल्लाए चिल्लाए कहियो, आ जैसे जइहैं तैसे यहाँ से हम सरकाई के निकल लिया। सही कहे रे दखिनाही, चल चल अपने काम पे लग तब। जीजी, ए जीजी, बड़की जीजी हो। हाँ ललका, हाँ। ए जीजी, जल्दी हियाँ आओ तो जल्दी। रुका तब 10 मिनट, आइत बाटी। अरे नाही, जल्दी जल्दी आवा, बहुत इमरजेंसी काम बाय। अब कैसे जाई एका छोड़ कैसे? यार आसपास तक के देखात नाई बाटे, हेराए के डर नाई बाय। चलो देखी का बलावती बाय। अरे, अरे, रुका, रुका, रुका। किया हो? घुमड़ा तो घुमड़ा, घुमड़ा, हमार हार रखो पहले, रखो, रखो हार। हाय रे हमार मैया, तू हुआ भतार काटो नहीं कहे, तू ही हमार हरवा चोरावे जात रही हो। नहीं, नहीं, नहीं जीजी, नहीं, नहीं, हम नहीं चोरावत रही जीजी, हम देखे रहन खाली बस। उ तो हम्मे ललकी बलाइस, त हम कहेन ललकी त 1 मिनट रुक, हम दौड़ के आइत है, दौड़ के फिर ओकरे बाद धई के अपन सामान, फिर ओकरे बाद तोरे लगे आइत है। उ त शुक्र मनाओ हम धरे आई गएन दादा, नाई तो अब्बे हमार 5 लाख रुपया तो चला जात पानी में। अरे, अरे, हमार जीजी, हम नाई चोरावत रहन, उ त बस हमार गलती नाई बा जीजी, हम नाई चोरावत रहन। भतार काटो, चोरी ऊपर से सीना जोरी, आय? अरे तू देखे के रहा तुहे त काहे नाई तू हमसे कहि दिहु है, आय? काहे नाई हमसे कहिउ? बतावा, काहे तू आई हुआ का हाथ लगायु? सही सही बोले दखिनाही, काव करत रहे आई के ते हैं? का भई जीजी? देखत है ललकी, देखत है, आई के हमार हार चोरावत रही भतार काटो दखिनहियो। यन्हे का जानी कि केहू के बुरा नाई करही त हमरे साथे बुरा कैसे होई? अउ अब्बा सही सही अगर ना बोली ना त झोंटवा पकड़ के ही लसारी लसारी मारब। हाय हो हमार जीजी, जा दखिनाहा, यस तुहै नाई करे के रहा। अरे ललका जीजी, अब तू काहे पीछे मुड़त बाटिउ? ई चोरी में तो तू शामिल रहिउ ना। हाय, हाय रे हमार मैया, यस धोखा हमरे साथे भा है। दूनौ जनी मिलिके हमार चोरावत रही हार। रुकौ भतार काटौ, रुकौ दूनौ जनी का आज हम देखो के सब मारी मारी लथियर लथियर मारित है। तोहरे लोग हमार चोरी करे आए रहिउ। रुकौ, रुकौ भतरा काटौ लोग, रुकौ। लियो। तू लियो ये, हाँ, लियो। और दी, और दी, भतार काटो हमार चोराई है तू, तू हमार चोरावत रहिउ। अरे जीजी, बतिया तो सुनो हमरे लोग के, मारे जात बाटे, बतिया तो सुनो। काउ बतिया सुनी रे, काउ बतिया सुनी धोखेबाजन, काउ बतिया सुनी? तोन्हन पे तना भरोसा हम करे रहन, हम नाई सोचे रहन कि तोन्हन ऐसन करबे हमरे साथे। मने बताओ, हमरे संघाती हमरे ही साथे धोखाती। नहीं जीजी, जैसे समझती हुआ से रुका, अबहिन तो एक्कै दुई हाथ पाई है, रुका, रुका, अब्बा तोहरे लोग का टेंगरी तूरित हई, रुका। लियो, लियो, ये और लियो, और लियो, हे लियो। तुहूँ लियो, तू काहे पीछे रहो, लियो तुहूँ। हे जिज्जी, रहाई दियो जिज्जी, गलती होई गई जिज्जी, रहाई दियो, अब ना मारो। गलती? कैसे गलती हुए, कैसे हुए गलती, आय? मने छोट मोट नाई हुआ, 5 लाख के सामान हमार चोरावती हैं। भतार काटो, लियो और तू लियो, लियो। भागो जल्दी, निकलो, निकलो हमरे घर में से, जल्दी निकलो, नजर के सामने से नौ दो ग्यारह हुआ, निकलो। भाग रे दखिनाही जल्दी, तोर ही नाते कुल भा है। इतना घटिया प्लान बनाए रहे कि कुटवाई दिए, अखियो फोरवाई दिए दादा। हाँ जीजी, तब तुहू तब आई गई रही बिचवा में कहीं कि कहा दखिनाहा तुहे ऐसे करे के चाही। मने बीच रास्ता में हाथ छोड़ दिए रही हमार, त काहे न लिहे दिहे जाब, त तुहू के लइके जाब। तोहरे लोग फसर फसर करबू कि निकरबू और चाहत दी दू चार लात? नहीं, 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 जीजी, नहीं जाइत बाटी, जीजी, जाइत हई। वो हरियन से कहा, या हरियन से जाओ। चाहती हैं लगे हाथ सफाए चली। जाओ यहाँ से, जाओ, भागो, भागो, जाओ। लेकिन जीजी, बहुत मार मारी है, गलत समझी है तू हमरे लोग के प्रति। ई बात तू समझ लियो। दुश्मने भरोसा करी, लेकिन तोहरे लोग पे नाई करे लायक बाय। विश्वासघाती ही तोहरे लोग। मने बताओ, तोहरे लोग से ई उम्मीद नाई रहा हमें। अब अखिया के समनवा से चली जा, नाई तो जवन दूसरका अखिया तहार बचा बा न जुल्फइयो, उहौ तहार फुअरी दिया। बताई दीत है, निकरो यहाँ से। हाँ, हाँ, जीजी, जाइत बाटी, जाइत बाटी।